हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का होय कल्लू, का बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए रहत हौ? हे बड़की अम्मा, बजारी उजारी चले तो हमहू लिहा चलेउ। आय भइया, हम कहाँ बजारी जाइत बाटे? तहार बड़के बप्पा वैसे पैसा वैसा जल्दी नाय दियत हैं, रोज हमरे दुई परानी में झगड़वा हुअन करत है। और जाबो बजारी, कहूँ तबियत खराब होइगा तो एक ठो और खइया सोई जाई। सोने की थरिया मा जेवना परुवस्यो, सोने की थरिया मा जेवना परुवस्यो। अरे हथवा में बाँस कै कौची, ससुरे में सासु मारे, नैहरे में भौजी, ससुरे में सासु मारे, नैहरे में भौजी। अरे झाँझर गेड़ुआ गंगा जल पानी, अरे गेड़ुआ न घूँटै, हाथे में बई बाँस कै कौची, ससुरे में सासु मारे, नैहरे में भौजी, ससुरे में सासु मारे, नैहरे में भौजी। अरे कल्लू, तू तो गाय लियत हो भइया, कहाँ सीखियो है? हमें लागत है बरही छठी केहू के परत है, मेहररुन बिचवा जाए जाए घुसर के बैठत है, यही से सीख गवा है। अरे हो बड़की जीजी, बड़की जीजी, कहाँ हिउ? अरे बहिनी, हम हिये हन, क्या हुआ बाबा, ई कहाँ हुई बहिनी? बड़की जीजी, तू ऐसे भुलाए जाबो अब धीरे धीरे। अरे अब घर द्वार वाली होइ गई ना, घर द्वार बनवाए लिहू, पहले छपरे फूस रहा तब याद करत रहिउ, पानी बुनी बरसर रहा तब कहत रही चली ललका खिया लुकवाए आई सब सामान। अरे भाई, अब कहाँ हमें सबका याद रखबो, अब तहार समय बदल गए ना। अरे बहिनी, ये का कहत बाटी, बैठो बहिनी, सुहताई लियो। अरे अब नाई चीन्ह पाए, तुहू जवन बोली बोलत बाटियो। अरे केहू आपन घर द्वार बनवाए लियत है तो का केहू इंसान का भुलाए जात है? अच्छा बैठो बहिनी, बैठो। चलो जीजी, बैठी गएन। आ जीजी, खाई वाई तब? हाँ बहिनी, खायन वायन। आ खाई वाई बहिनी तू? हाँ जीजी, खायन वायन, जरा जाए काम से नी फुर्सतिये नाई मिलत बाटे। इहे हुए, लहसुन के खेत बनावे के रहा, आपन खेत बनायन, बूढ़ा का हिस्सा खेत गोड़ेन बनायन, चखुरेन, ओका बहायन, मेड़ बान्हेन, ओकरे बाद में नंदो भतार काटो के हिस्सा बूढ़ा कहिन उनहु खातिर लहसुन साग वाग बोए देव। भले ई बताओ दीदी, बड़की जीजी, कि अपने नाई कहीं मिलत है, नंदियो न खातिर चले करे। अब इहे हुए बड़की जीजी, ना करी तब्बो बेकार और करी तब्बो बेकार। हैं? बस बूढ़ा कहिहैं ही, अरे हमरे बिटियन का का लाद दिया थी, का लाद दिया त बाटी। अब ऐसन कौनो चीज नाई है, चाउर रे, गेहूं रे, लहसुन, मिर्चा, हरदी, मिर्चा, तेल, जब तेल लाही होई जात है जीजी, तब बूढ़ा डिब्बा क डिब्बा पेराए पेराए देहे, डिब्बा क डिब्बा। आय हैया पराई जाए, आग लागे, जराई जाए, धुआं फूटे। काव कहत बाटी, तहार बूढ़ा ऐसन ही, ऐसन बिटियन का तो दुर्गा माता जुरते उठाए ले जाए, काली महारानी। हमें तो लागत है वह बिटिया नाई राछत पैदा भइन है, राछत। ससुररिया मस्काती हमरे भरे जरा बाटे, तब काहे नैहरवा से ढोए ढोए लई जात बाटे? दलिद्दर है ये का कुल? अरे बड़की जीजी, हमहू सब जनी एक बिटिया होई, नैहरे जा तब ये सोचो अम्मा खाती का लिहा जाई, अपने बप्पा खाती का लिहा जाई, बाजारी में पहुंचा तो सोची थे का लिहा जाई कि हमार बप्पा खाए लिहे, पुरनिया जो आओ पइहा, काव नाई काव अम्मा बप्पा खवाई दी। अगर हमरे पिंकिया के पापा जो कह दिए थे कि ये का ना लियो तो हमार बदाई को है सामान लेत बाटे, मने पुरनिया जो आओ पइहा का हमें सबका ना पैदा किहिन ही? अरे भैवन का पैदा किहिन, हमहू सबका पैदा किहिन, जितना हक हमरे भैवन का हुआ था खवावे पियावे सेवा करे, उतना हक हमरो सबका हुआ था। लेकिन हमरे सब जनी रोजे नाई कर पाई था, बरहन पुरुष पा जावा जाते तो कहूँ 100, 50, 200 के सामान ले जावा जाई तो कहूँ हमरे सबके कम ना हो जाई, महतारी बाप आशीष देहे तो और दुगना ही होई। आओ बड़की जीजी हमार नंद लोग बाटी, आ गई हैं चारों जनी ना, तो बूढ़ा के हड्डी पसली चमड़ा जात के उनके बस ना चलत ना, उनका करेजवा उनका किडनिया निकाल के ले जाए, कुल अपने घर धई लिए, बेच के एप्पल मोबाइल ले लिए। अरे बड़की जीजी, कहे ना चाही नंद हुए, बाभन विष्णु हुए, लेकिन बात करे कहे परत है। अरे उन्हीं सबसे हमार बूढ़ा खुश रहत ही, ऐसा लागत है कि जैसे उन्हीं सबसे तरम तार हो जाई हैं, पतोहियन का दियखे जरत ही दियखे। अरे बहिनी, तहार नंदिया यही नियर बाटी? अरे हमार नंदिया यही नियर नाई ही दादा, उन्हें कुछ दिए लागो, हे बहिनी लिहा जा, लिहा जा, कहिए नाही भौजी हम ना लेबे, हम ना लेबे, हमरे है, वही नाई लियत ही दादा। कहा हमार नंदिया यही नियर नाई ही, नहीं तो हमरे घर में बढ़नी बंधन ना रही जात। वैसे ही नाई घरा बनवाए लिहन है छोटका, वैसे ही नाई बनवाए लिहन है। हमार नंदवंद जब 10-20 रुपया दिए लागो तो वह हाली लियबई ना करी है, कहिए रहाई दियो भौजी हमें नाई काम बाटे। और दादा तहार सबके नंदी 10-20 रुपया दिए लागत होबो तो गलुक्कवे फूल जात होई। अरे बड़की जीजी, तू 10-20 रुपया के बात करत ही, 500 नोट ना दियो ना, तो जवन आषाढ़ के मेघा निहायत फूल यही है कि हे भगवान, अब लागत है दुनिया में यही नहीं, ये सभे बिटिया हुए और बिटिया केहू के हइये नाई ही। अतना रिस लागत है, ये जरा कहत वे सब जनी आवत ही ना, तो घरा द्वारा छोड़ के कहूँ चली जाई, उन्हें एक बूंद पानी ना दी, लेकिन मजबूर हन, का करी। अरे, अरे, उनके बूढ़ा के बस नाई चलत है ना। हमें तो लगता ही ना है कि हाँ, हमरे पिंकिया के पापा का वह पैदा किहिन बाटे। हमें लागत है उन्हें बिटियन का पैदा किहिन ही बस। उहे दिन रात, हाय बिटिया, हाय नाती, हाय नाती, हाय नतनी, इहे लगाए रही है भतार काटो। अच्छा चलो, नंद के अपने बात छोड़ो। अहे, वो उनके खिया तोहरे पड़ोसी जे ही वहलैया हो, अरे उत्तर टोलवा, उनके खिया झगड़वा हुआ रहा का, भा का फैसला भवा कुछ? सुने ना देवरान जेठान मा रोजे नधा रहा था। अरे बड़की जीजी, अरे दादा रे दादा, उनका सबका हम बात नाहीं चलाइत बाटे। अरे जीजी, यह गारी ई गुप्तारी कि पूछो ना। अरे बाप रे बाप, लेकिन अब बतिया परा तू कहि दिही जीजी, तो बतावही परा, नहीं उनके कुल के भतार काटिन के हम बात नाहीं चलाइत है दतुलहिया का। अरे जीजी, उनका इन्हें नंदिया आई गई। अरे अपने ही बड़की भौजी का ऐसन मारिस, ऐसन मारिस, झोटवा उनका पकड़े, खरखर खरखर हींचे जाए, जैसे कि अरहरी का ऊ डांट। अरे बाप रे बाप, हम तो डेराए उठन, हम कहेन, "अरे दादा, अब बेचारी मर जाई, अब मर जाई।" ऊ एतना सीधी साधी, और ई नंदिया आई ही दादा, छोटकी भौजैया लंगिया रहे, बड़कनी के तो कुछ सुनबे नाई करे। अब बेचारो कौनो में झगड़ा समाप्त भवा, बुढ़ऊ डांटिन वाटिन, ओकरे बादी में यहाँ आए हमरे खिया इसकै रुआवे जीजी, इसकै रुआवे ना, उनके बड़की भौजैया अपने नंदिया के बुरेवा करे। हम कहेन बहिनी, यस हमार नंद हुआ, हमार नंदिया तो वही मेर ही, लेकिन जब हमरे बारे में हाथ लगा देतिन, तो वही दिन ना उन्हें हम गोली मार दी और जेले में यहाँ हाजिर होइ जाई। ऐसन नंद कहिया तो हम अपने दुआरी पाँव न धरे दी। हमरे भले बदमाश ही, लेकिन खाली घर के सर सामान ले जाती, हमरे ऊपर उंगरी दूबी का छुटकुनी लगा दिए ना, तो उनका सबका हम अतिया भोड़िया निकार का जबनिया राखिस निकार दी, निकार खींच के रख दी उनके सबके हाथे में, जब हमरे हाथ लगा दिए तब। अरे हमार बहिनी, यस उनका नंदिया ही। अरे दादा रे दादा, हमें लागत बाटे कि पूरे गौवा में यहाँ जौने बुढ़ीवन के बिटिवे भई ही, सब बाँझे पैदा भई नहा का। हे बड़की जीजी, जैसन जेकर रीत वैसन तेकर बीत। सही कहत बाटी बहिनी दादा, सही है। ए बहुत हरहट ही बहिनी दादा, बड़ी हरहट ही। वैसे ओकर सकलियो बाटे, ना मुँह घत मुँह, ना चपनी घत लिहा रहत ही, ना कुना भब्भू घत, ना कुना फुलाए रहत ही भतार काटो। हमें तो नाहीं लागत है कि हाँ, एको मंगर अतवार उनके खिया देवरान जेठान में झगड़ा ना होत होई। मने जब भौजाई के जे झोंटा पकड़ के मारत है, ते का ननद और देवरानी ये बूढ़ा का जेठानी का छोड़ दियत होई है? चलो बहिनी, तू आए गई तो गाँव मोहल्ला का और टोला मोहल्ला के भला खबरिया तो जानेन। अब हम जाई नाई पाइत बाटे, कमाए नाई वरात है हमार। अबही माजेन है, सैतेन है, और अबही कपड़ा भी एक धयायन है। अबही घर में, एक घर में पोछा लगायन है, अभी एक घर में लगवही बाकी बाटे। जीव जरी जात है बच्चा, जीव जरी जात है। तब हे बड़की जीजी, बिहावा कहिया करबो? अरे लड़का के अपने बिहावा कइ लियो, घर द्वार बनवाई ली भाई। अबही तक के झंखत रही कि का करी बहिनी, का करी बहिनी, छोटका हमरे घर ही नाई, पतोहिया कहाँ लाए के राखब, कहाँ लाए राखब। अब देखत ही उतना सुंदर घरो द्वार तो बनवाई लिहु बाटे, अब ले आओ पतोहिया कहिया राखो। हाँ, सही कहत हो बहिनी छोटका, सही कहत हो। मजे मजे अब यह बीत जा पितर पखवा, नेवरतवा बदवा में ही हमार बहिनिया फोन करे रही, उनके ही नंद के बिटिया, बिटिया हुए तो उन कहा सुंदर ही पढ़े लिखे ही, तब वही बातचीत चलाई, जब बिटिया नीक होई, तब ओकरे बाद अब से बैसाख में बहिनी बियाह वा कइ डारब, पतुआ आ जाई तो घर का काम काज करी, और हम बहरे का अपन छगड़ी मुर्गी देखब, भैंस राखेन वका देखब, का करी बहिनी, थक जाई था अकेले। अब हमरे उनहु ही का करें, दिन भर ईंटा काटत बाटे, उनहु हारा थका रहते, उन्हें कौनो काम हम कही तो नाई सकित बाटे। हे जीजी, जौले हम तोहरे खिया नाई आई थे ना, तो हमरा जियरा नाई लागत है। इहे सोची थे कौन कमवा वरवाई पाई घरा का पटापट। अब बड़की जीजी खिया जाई, दुई गाला बतवाए आई, ओकरे बाद में आई। अब बड़की जीजी बस रहा ही तो चाहे जकरे खिया चली जा रहन, बतवाए आवत रहन, दुई गाला उनसे, दुई गाला उनसे, ये घर के खबर ले आवत रहन, वे घर के खबर ले आवत रहन। लेकिन जब से भैंस ले आयन है, एकदम हमार भैंसियो हरहटी ही, जैसे हमार नंदिये हरहटी, वैसे हमार भैंसिया हरहटी। ऊ भतार काटी, वका ई नाई है बहिनी कि गैर हरियरा के खाई लिए, वका खाती चाहे दुनिया में हम चली जाई हरियरा लावे, हरियरा लाई तब्बे खाई। अरे कहे ना चाही बड़की जीजी, दुई बोरा बूढ़ा के चुअरी धान निकारेन, अउ ई चुप्पा चुप्पा ई अपने बेटउआ के दे दीत है, ले जात है पिसाए लावत है, नाई तो हमार बुढ़िया हमें जिए न दिए। ये कही कि हमें सबका खाए धान पिसान हइये नाई, तू भैंसिन का खवावत हियो। अरे भतार काटा बूढ़ा, गैर दूधिया का और गैर माठा का कवर नाई अंदर जात है कि हाँ अंदर कवर चला जाए। अउ अबे कनो पिसान मंगा कह दियो, त जोते करे जाओ, उनका फाट जात है। कहना कि लाई खारी वारी हो, तनी कैल्शियम उल्शियम खवाई दी, अपने भैंसिया कहिया दूधवा तनी 2-4 किलो और दिए लागे। लेकिन बुढ़िया भतार काटी सुनता ही नहीं। अब ऐसे दहिजरी पूतू है, कमाए कमाए बुढ़िया के खतम दियत बाटे। ई नहीं है कि हाँ कौनो चीज हम अपने मन के खरीद ली बड़की जीजी। अब बड़की जीजी जब हरियर पात लेके आई थे, ओकरे बाद में यहाँ परा रहा थे रैया मतान। एक तो हमार लड़के वैसे हैं, ई खानदान वैसे है जैसे। आई बहिनी तो पूरा बरामदा, कुरिया से लइका नादा तक, ये कटोरी ऐसी, ये गिलास वैसी, चिम्मच वैसी, पलियट वैसी परा रही, कौनो सामान वैसी परा रही। भैंस एक तो हमार हरहट, एक गोबर नाई है कि एक छुअत सही से रहे, खुरई खुर, खुरई खुर, चलत चलत, काटत काटत ओका मारी काटिन डारी। अहे बड़की जीजी, जरा जाए कहिए से नाई सोचित है कि थोड़ा कन जोन्हरिया वहाँ दे गोड़ का एगो बियाह दिहन नहा, कहना ले जाए चार छठू दे एक बड़की जीजी भूज के चबाई लेती, और नाई तो उबालिन के चबाई लेती। यस कई बहिनी बनरवा आए तूर लई गए, ऐसे करे जो पकड़ बैठ गए जीजी, जवन मोट मोट बाली, और तनी भरी चिदुअर के देखे रहेन, ओकर फोकलवा। अरे जीजी, इतना नीक साँचा बैठा रहा दनवा के ना, कि यही में यहाँ, यह जरा काहे तूर ली, तो हम कहन कि रहे दी, अभी दुधवै है, तनी भर पोढ़ाए तब तूरी, अब बड़की जिज्जी खिया ले जाबे देबे, आ उन्हों कल्लू खिया दे दिया बे दखिनहा खिया, अब अपने खिया भूज उसिन के खाई लिया जाई। और नहीं तो उनके, अरे एक जनी वही रही वो फुलमता, फुलमता ही जे अपने गौवा में यहाँ, उन्हें कहना चार ठो दे दिया, वो लबलबहा है ये बाटी। आ हे बड़की जीजी, अरे वाह उनके पुटपुटाहे के पतोहिया के कुछ है, तब उन्हों कहना कि अरे दे दियो पिंकी के मम्मी, हमहू कहिया चार ठो बलिया, नहीं जो हमार लड़का लार बहाई सी, तो हम तुम्हें 100 गारी दिया बे। तब कहना अरे बहिनी ले लियो भाई, साँचा वाचा परबे नाई कीन है। बड़की जीजी जरे जाए एक दिन एक सैनिया बनरवा आए, यस का तूरी, यस का तूरी, अब दहिजरी पूते जानत है हो जैसे। जीजी जवन तनी पोढ़ाए गए रहा दनवा, उहे उहे तूर तूर लइके भाग गए। अब जा अच्छा बाली लाग है, जाए था उहे डोड़वा काट के, अब भैंसिया खवाए दिया बे, अब बाली साली उछिंद होई गवा। का करी जीजी, पानी बाल्टी से ले जाए, ले जाए सींचत रहेन, लेकिन तब्बो बनरवे हमें सुलगाए दीन, हमार मारिन खेतिया नाश कई दीन। अब सोचा रहेन कि जाबे बड़की जीजी लगे, थोड़े घड़ी बैठाई, बैठब बतुआब, लेकिन का करिए, बतना घड़ी बैठे ना बतुआनेन। अब जाइत बाटे लहसुन बुआवे खाए, बूढ़ा कहिना के मन धान बैठाए दियो, थोड़े छोड़ दे ना 4-5 बिस्सा आलू बोए दी। त हम कहन कि नाही, हम नाही, हम ना धान वान बैठइबे, हम अलग लहसुन वहसुन अग्गी बोइबे। तब वही खेत वेत बनाएन है जीजी, अब वही मैया बूढ़ा से झगड़वो होइगा, कहिन हमरे बिटिवा खाती बनाए दियो, ई करो, ऊ करो। त हम कहन जब उन्हें सबका लहसुन भुइया लगा काम रहा करे तो कह दियो करो आवा करे अपन खेत वेत बनाए लिया करे, क्या करे जाना रे गोड़े, हाँ नहीं तो दिमाग खराब हो जात बाटे। भैंस गोरू राखे हन, ओहिम लड़कियन का कपड़ा लत्ता छांटो, बनाई खवाई, माजब सैतब सब लागे रहत है, लेकिन बूढ़ा के तब्बो नाई बिलगात है कि हाँ इन्हें बिलगात हुए। हमरे सब जनी बिटिया रहन बहिनी, जहिया महतारी बाप हमें सबका विदा किहिनी ना, तहिया अवाजी बाबा वही दिन खाना नाई खाइनी मारे सोच के, इहे सोचे कि हाँ बिटिया रही, पानी दिए, दाना दिए, खाना दिए, कपड़ा छांटे और घर दुआर दिए खाए। आए हमरे सबके महतारी बाप हाय हाय करत रहे। अब कई बिटिया ही दादा आँस नाई गिरत है, बीबी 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 करा करत है, हमार तो देहिए जरी जात है, हाँ नहीं तो। काव कही ललका, काव कही तुमसे, हमार बाबा ना कपड़ा वही खरती, हमार आजी तनी कपड़ा ऐसे घसर मसर के नाई दिए, अब अपने बाबा के हम पहले ही पानी थोड़े हल्के गुनगुने गरम कैली, ओकरे बाद ही मैया बच्चा कहे ना कही खूब बढ़िया से उनका छांट के, अब बढ़िया झुरवाए के चौपट के बच्चा, जब परियस नाई चलत रहा हुआ त नाई, ये कोयला वाला परियस रहा, तब का कहित, परियस ना जाइत करवावे, उन्हें चौपट के तकिया के नीचे खूब कस के दबोट दीत, और इतना नीक का किरिच बन जात रहा ना कि बच्चा ऐसे देखा करती, इतना सुंदर के। हमार बाबा ज्यादा यही से मोहात रहे, हमरे बाबा का यहाँ ना कपड़ा लत्ता एकदम साफ सुथरा चाहत रहा, यही से हमार बाबा हमें खातिर इतना रोवत रहे, इतना रोवत रहे बच्चा कि का कही। हाँ बहिनी, हमरे सब जनी बिटिया रहन। सही कहत ही जीजी, तू अपन बतिया कह दिए ना, हमरे नैहरा बतिया आई गवा, हमरे बाबा बाबा का याद। हमार बाबा बाबा बहुत नीक रहे, हमार आजू बहुत अच्छी रही, लेकिन हे जीजी, वैसे ही नाई अच्छी औ आजी बाबा बनत बाटे। हमार अम्मा ही उन्हें सबका ई नाई है कि हाँ भुइमा उतर जाए, खटिए पे खाना दियत रही। अब बुढ़ऊ हमरे, मतलब हमरे अम्मा का बुढ़ऊ जौने टाइम कह दियते कि दुल्हन का हम्मे खाए खाए, रामो राम बड़की जीजी हमार अम्मा बनाए के दे दियत रही। अरे हे कलुआ, कलुआ रे, ये दहिजरी पुताऊ पढ़े खोई, तैसा यहाँ लंग वहाँ लंग ये घरे वह घरे बैठा रही है। आज मिल जाइए तो आज इन्हें हम मारी डारब दलिद्दरऊ कहिया। दादा भाई 4-5 दिन का छुट्टी रहा, एकर जीव नाई लागत बाटे। अरे ई सोचत है जैसे बपवा घुघुड़ा ना बाटे, वैसे ही हमहू घुघुड़ा ना रही। अरे दादा रे दादा, अब तो हमार अम्मा आवत ही, कौनो मेर है ना बड़की अम्मा घरा बैठे ना कि बच जाबे। अब आज हमार कुटाई पक्का, पक्का हमार कुटाई होई जाई। लागत बाटे हमें कलुआ का अम्मा आवत ही। यह बैठा है करेठऊ, यह बैठा है। दहिजरी पुताऊ नहीं के तू हियाँ बैठा बाटे, पढ़े लिखे तुहे नहीं जाए खाए। हम तो कही कि गवा, लेकिन अबही गन घर में देखे नहीं तो बस्ता खूटी टांगा बाटे। तुहे आज मारी डारा भूखनऊ नहीं कहे। अरे का हुआ दखिनहा, का विधवान ही आज, का भा हो? अरे बड़की जीजी हो, ई पढ़े ना जात बाटे। हैं? सब लड़के पढ़े गए, लेकिन ये घरे वही घरे खाली छुछुनु, छुछु, छुछु करी। ऐसा है गढ़े गुच्ची मैया मछरी मारे जात है, ये बहुत मछरी मारत बाटे। एकरे मुंह में हैया पड़ जाए, ना खाए ना पिए कहिया, खाली मछरी मार मार घर गंधवाए रहत है। चार सेहरी अलग लाई टांग दी खूंटी, चार सेहरी अलग लाई टांग दी। अरे आवो हो कल्लू का अम्मा, बहुत दिन होइगा नाई मिली रहा। आओ भला एक बहाना तहार दसनवा होई गवा। अरे का कही ललका जीजी, छुट्टिया नाई मिलत है। एक तो कामे से नाई छुट्टी मिलत है, ऊपर से हमार लड़के हमें भूजे खाए डारत बाटे। हमें एकदम से मारिन ही कचुआए, डारिन ही कचुआए। मजाल है कि हाँ, कब्बो हम छुट्टी पाई जाई। देखत ही इहाँ आज बिना मारे छोड़ब नाई हम। ए अम्मा, हम पढ़े जाइत, लेकिन का करी, का करी, हमारे स्कूल कमवे ना पूरा रहा अम्मा, का करी? जाबे तो मास्टरनिया हमें बहुत मारत बाटी, हम ना जाबे बाबा अम्मा, काल काम पूरा कर लेबे तब जाबे। तुम्हें मिरुआ डारी जोतत रहे हो, काम नहीं पूरा किया है। कल यहाँ जब 2 बजे पढ़ के आए हो, का करत रहे हो, का करत रहे हो? दलिद्दर करेठऊ, ई भुजैतवा ई और भुजे डारत है हमें। जा कलुआ भाग जा, जा, अब देर होइगा, कहाँ जाबे पढ़े जा। आई ही तो बतवा ले चार गाला, इतना दिन बाद मिली हुआ, का हो रिसियान ही एकदम से नी। ई बताओ बड़की जीजी, हैं? ये 8 साल के होई गए, अबही पहली दूसरी बाटे, हैं? ये जवान हो जइहें तब 10वीं पहुँचिहें, मेहरारू लड़का लायक हो जइहें तब, ये कौने जमाना में पढ़िहें? अबही पढ़े के उमर है तब यहले दारू पी पी छुछुआत बाटे, मेहरारू लड़कन से रोज कचाहिन हुअत है। उहै हम देखे हन जीजी कि भला पढ़े लिखे रहिहैं तो कमाए खाए तो लेहैं ई महंगाई मइहाँ। अबही तो नवरात नाहीं चालू भा है, और जब नवरात चालू होइ जाई, यह जगह दुर्गा माता धरी ही, वह गाँव दुर्गा माता धरी ही, वाह हुआँ दुर्गा माता धरी बाटी। ई ऐसे जाई दुर्गा माता देखै, पूरा नवरात जीजी पढ़ई जाई ना। तब तू ही बतावो, हाँ? दुनो जनी तू ही बताओ, इन्हें मारी ना, गरियाई ना, इन्हें का करी? कहइ ना चाही, 4 बजे उठइ परत है, भैंस बांधो, गोबर बहाओ, फट से नहाओ, सोचो कि हाँ लड़के पढ़इ जात हैं, लाओ कौनो मेर खाना पानी बनाइ दी, जाए पढ़इ लिखइ। खाना पानी बनाए के पहिले चाय बनाएन, फिर ये कहिस कि हमें आलू पराठा बनाइ दियो। आलू पराठा जीजी झट से नहीं, आलू काट के उबालेन, ओकरे बाद में यहाँ छौंकेन खूब बढ़िया से, ओकरे बाद में बनाए दिहन, हम कहेन खा लिए जा पढ़े। अब हम तो कहित बाटे कि गवा, हम कहेन जाई भैंसिया खाए भई जाए हटाई दी, हम कहेन हे भैया बस्ता उठाओ जा पढ़े, बिटिया पढ़े चली गई, इनके बस्ता वहीं टांगा, आए के तोहरे घरे बैठा है आराम से। अबे घर में गएन, हम कहेन कि लाओ देहवा मथ डारी, नहीं तो खराब होइ जाई। तब देखी तो खूंटी पे यहाँ बस्ता टांगा बाटे, हमें पता लाग गए उनके पुटपुटहे बाबा खियाँ पूछेन, उनके झिनकने बाबा खियाँ पूछेन, मनोहर भैया खियाँ गएन पूछेन कि हमार कलुआ आवा है, तब कहिन नाही बड़की जीजी के घरे लंगिया हम देखे नहीं जात रहा, तब हम तोहरे घरे आएन बाटे। 1 मिनट ना है कि 1 मिनट फुर्सत मिले हमें, कामे काम, कामे काम से नहीं हमार जीव कचान ना आते, ये और दहिजरी पूत हमें कचवाए रहत है। हे बहिनी रिसियाव ना, लड़के हुए अभी लड़कई बुध है, उतना नाई समझदारी है बच्चा, का करबो ना, रिसियाव बहिनी दखिनहा। हाँ बड़की जीजी सही कहत बाटी, हमरे तो बहिनी वैसे तीनों मिला बाटे, यस कतई पुआई झगड़ा करत है, ये जेरा कहत है नहीं, सबका उठाए छपकिया और काट बहाई दी। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम जाइत पढ़ाई, लेकिन हमार सलनी का पूरा कपड़ा, उ कपड़ा हमार ड्रेस मइलवाई दीन, अब लइ गई बाटे, लइ गई मारे रिस के छपरा में कोंच दीहिनी, ओकरे बाद में हमार किताब सारा भेज दीनी, तब तू ही बताओ बड़की अम्मा, हम कैसे पढ़े जाई? दलिदरऊ तो अभी गया नाई बाटे, भाग जाए से हमरे निगाह समनिया से नी, आया ना तय बस कहे दी थे, तय हमार लड़का ना हुआ झरसहवा, भाग ऐसी से तय। कहो दखिनहा, अबकी करवा कहिया का खरीदबो हो? अब पितर पखवा बीते, ओकरे बाद नवरात लाग जाई, नवरात के बाद ओकरे बाद में यहाँ करवा चौथ आई, तब कौन चीज खरीदबो हो? कपड़ा उपड़ा खरीदबो, मतलब साड़ी लेबो कि लहंगा वहंगा खरीदबो? हाय बड़की जीजी, हम लहंगा सहंगा नाय पहिरी थे, जानत बाटी हमें नाय नीक लागत है। हाँ, नाई तो साड़ी वाड़ी खरीद लेबे एक ठो। हाँ, सही कहत बाटी हो, लहंगा एक चक्कर खरीद लियो तो धरा के धरे रह जात है, और साड़ी वाड़ी खरीदे तो भला चाहे जहाँ जाओ झट से पहिन लियो। अब वही लहंगा 1 घंटा खरती पहिरो, ओकरे बाद ही में धई दियो, तो हमहू ना एक ठो दुई लहंगा लिहन है, और पछताइत है, खरीद के पछताइत बाटे हम। देखती बहिनी, जहाँ चार मेहरारू इकट्ठा भई, तो वह अपने घर के दुखरा रहिहैं, वह अपने घर के दुखरा रहिहैं। यह गाँव गाँव के कहानी बाटे, यह घर घर के लेखा जोखा है। का करे बहिनी, अगर बहिनी एक दूसरे से अपने दिल के हाल बताए दियो ना, तो तनी गुस्सवा ठंडा होइ जात बाटे।